बड़की जिज्जी हो। हाय राम हो बड़की जिज्जी, तुहू बाटियो, कहे रही हमसे कि आयो बुलावे, अब अपना देखा खर्राटा लिहे बाटी। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। जिज्जी, ए बड़की जिज्जी। वाह जिज्जी, जिज्जी, तुम्हें बुलाई तो तुम्हें होशे चेत ना है जैसे। हाँ, का हो, के है? हमही होई बूढ़ा, हमही होई। इहे रतिया मानी पानी आए रहा, हम कहे चली बड़की जिज्जी बुलाए ले आई, चली कुल अमवा बीन लाई, नहीं तो कुल जौन है एकदम दखिनैया उखिनैया कुल पहुँच जइहैं, फाटि पड़िहैं अनिहरवे, एक्को आम ना मिली। यही मारे सोचे बड़की जिज्जी बुलाए ले, बड़की जिज्जी यहाँ खर्राटा लिए हैं। देखा थे, देखते ना, लेकिन सुनाता ना कैसे खर्राटा मारे हैं। मोटकी, ए मोटकी, उठ जल्दी, उठ मोटकी। मोटकी ऐसे रोज पसरी रहा, रोज खर्राटा मारे पड़ी रहा थे। जगावा करा, बुलावा करा, बोलबन करते, कुंभकर्ण वाग नाही। लागत कुंभकर्ण के खानदान के होए भाई, का जाने कहाँ से आए गए हमरे खानदान में। अरे हम का बताई बूढ़ा, बड़की जिज्जी हमसे कहे रहे नैहर में बुलाए लिहू और चला जाए दोनों जनी आम बीने। और रतिया में इतना हयानी आए, इतना हयानी पानी आए। राम थे अम्मा, हम कही थे कि अगर जावा जाए तो एक बोरा आम से कम ना मिली, लेकिन कब से जगावत है, उठते ही ना है बड़की जिज्जी। मोटकी, ए मोटकी, मोटकी। बहुत बढ़िया जुगाड़ लगायो बूढ़ा तू बड़की जिज्जी के जगावे का। हाँ, अरे मुनिकरवा के दवाई बा रे, मुनिकरवा के दवाई बा। उठा, उठा मोटका, उठा, जल्दी उठा। अरे राम रे, अरे राम हो, जब हम यहाँ सोई थे तो हमारे ऐसे नकुरवा दबावत है कौनो, जब हम यहाँ सोई थे तो ऐसे कौनो हमारा नकुरवा दबावत है। आज तो हमारा नकुरवा इतना कस के दबाई दिस, हम का करी, हम तो ससिया न ले पावत रहे, लागत रहा आज हम मर जावे। अरे राम हो, अरे बपई, हाँ, हाँ, का करी हम? अरे ए बड़की जिज्जी, हम आए बाटिन, चलबू ना अमवा बीने? जा भतार काटो नहीं के, तू हमें डरवाए दियो है। जा ललका, ई तोहार आदत ठीक ना हुआ, जानियो। अरे ए बड़की जिज्जी, चला जल्दी से, रतिया का आनी पानी आए रहे, एक बोरा आम से कम ना गिरा हुई, चला जल्दी। अरे मन के लथेरू बाबा बगिया में जौन बड़का बड़का आम बा, का ओका कहतिन फजली, का तो दशहरी कुल तमाम मेर का आम बा बड़का बड़का। एक आध बोरा आम से कम ना गिरा होई, जौन जोर के आनी पानी आए रहा। चला जल्दी सौकेरे बीन लाई, अब अचार और खटाई कुल बनाए बनाए खावा जाई, बहुत मजा आई बड़की जिज्जी, यही मारे आए तुम्हें हम बुलावे। अरे हम 2 बजे तक अगोरे है, जागत रहे है, एक बार हमारा आँख लग गया, तुहूँ बुलाए हमें देर कई दिहियो। अच्छा चला जल्दी। अरे या जिज्जी, हम तुहका कब से आए बुलावत है, जिज्जी, जिज्जी, जिज्जी किहे है, और तू सोए के उठते न रहू, तो कहा बूढ़ा वहरियन रही ना, सुने हमारे बजिया, तब आई के तोहार हुए नकुरवा दमाइन, तब जाए के तू उठी हो, ना कहाँ उठत रही है। अच्छा, कोहो बूढ़ा, अब ऐसन मजाक करबू तू? अरे तो का करी, कब से मोटकी रे, मोटकी रे, मोटकी रे, और ललको आई के जिज्जी, जिज्जी किहे रही ना, मोटकी उठते ना रही, तो का करी? तब जौन है, कहे ला नकुरवा दबाई, तबे तुम्हारा अँखिया खुली, तो नकुरवा दबावे के पड़ा। अरे बड़की जिज्जी, तुहूँ बिना खटिवा पे कुछ बिछाए, चादर कथरी, खाली तकिया लेके अपन खर्राटा मारे रहू, नाक घर्र घर्र बोलत रहा, कब से जगा जगा तोहर अँखियन खुलत रही है। अरे का करी ललका बहिनी, बहुत ज्यादा गर्मी पड़त बा, बहुत गर्मी। हम कहे ला यही अंगन छतई पे बिछाई लेई, ये जौन है अस्तारा ना बा, तनी हवा बयार लागी, और का इस्तरा बिस्तरा बिछाई लागे, खटिवा पे सोई जाई वैसे निखरा रे। अच्छा जा, जा जल्दी जा, जना नहीं बत कहिए में टाइम निकल जाई, और जौन है सब बहरे भीतर आवे जाए लगी है, फिर जेकर नजर पड़ी आम पे, सब अपन बीन ले, तोरे लोग यहीं बोरवे बोरवे सोचते रह जाइबा खाली। हाँ, हाँ, जिज्जी सही बूढ़ा कहा था, चला जल्दी चला। अरे बड़की जिज्जी, बहुत आम गिरा रहा हो, मजा आइ गया आम बीने में। अरे और बीन के होते, लेकिन कुछ आम तो ई टोलवा वाली बीन के लइके गई ना, हमरे लोग का देर होई गए। अरे जिज्जी, हमरे सबन जब पहुँचेन है, तो पुरबहा एक बोरा आम बीन के धरे रहीन है, और जौन वह है, उनका कल्लू के माई, वह एक गट्ठर आम बीन के धरे रहीन है, जानियो। अरे तू ना जानियो है, उनके सबन का हम देखे हैं, मुड़वा पे ना अपने उठा के धइ पावत रहे, तो कहती लोका मिल गई, मैं उठाइन है मुड़वा पे, तब जाए के अपने मुड़ पे रख के लेके गई है, जानियो। अरे राम दे, हम तो एकदम डेराइ गनी, कुकुरवे तो और मारे जात हैं, एकदम अनिहरा में दही चरे। अरे बड़की जिज्जी, समनवा देखा, समनवा। अरे राम दे, अरे भतार काटी, हम डेरवाई दिहिस, डेरवाई दिहिस राम दे। ये चाहे जे होए बोल दे, हम डेराइत ओराइत ना, एक बात जान ले। भूत, ओ भूत। ये के होए? कब से तोहर बोली सुनत सुनत हम एकदम कचुआई गए। तनी के हो समनवा आवे तो बना उठा के पटक दिए तो कहे का? बहुत अगड़ में अड़ में फू फू की है। तनी समनवा आवे तो हिम्मत हुए। अच्छा, तो तुम ही हो मोटका देवी? हाँ, हाँ, हम ही होई मोटका देवी। तुहसे बड़ी चुड़ैल बाटी जानिउ, जौन बड़ी चुड़ैल कुंभ बने घूमत बाटिउ। हाँ, तो लेव हमरो सुनो। कौनो हम तुमसे कम ना होई। अरे, तुम तो हमसे भी बड़ी चुड़ैल हो। हाँ, तो जान गया ना, तू के हऊ सामने आवा। अब्बे तोहर नहीं लगे पसाई दे तो कहियो का। बड़की जिज्जी, केहू जनी डेराया ना, जितने डरेबो उतने डरवाई। देख, देख, मैं तेरे सामने खड़ा हूँ, देख। अरे जिज्जी, भूत हुए, अरे जिज्जी। अरे चुप डरपोक, तू ओका डेरात ही ओका? हमें हूँ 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 कहि के डेरवावा ना, बताई दियत हई। तुसे बड़ी चुड़ैल हम होई, एका जान ले, हम डेराइत ओराइत ना, तुसे बहुत बड़ी खिलाड़ी होई हम, समझियो? चाहे जे हुआ तू। अरे जिज्जी, पेड़वा पे लटका बाय, अब्बे तो हमार निकर जाई जनवा परनवा। अरे जिज्जी, अरे दखिना, हमरे तो बहुत डर लागत बा। अरे बड़की जिज्जी, तू ही कहत रहू, चला दड़वा पे आम बीने चला। अब ये देखा आम का नतीजा, अब्बे कुल निसर जाई, कुल निखर जाई आम के बिनवाई। देखा ये बड़की जिज्जी। एक काली कलकत्ती वाली, तेरे वचन न जाए खाली, मिड़वा वाला दावे अंगुड़न छुआ। मैं भी काले कलकत्ते वाले की भक्त हूँ और थी भी। मैं भी उनसे प्रार्थना करता हूँ कि वो मुझे मौका दें। अच्छा, नाई, नाई, तू ई बतावा, उ पेड़वा तोहार रहा, तोहार रहा उ पेड़वा, कि मंगरुआ के रहा? तो तू काहे परेशान होत हयू? अरे बड़की जिज्जी, भूत पिचास कब से देवी देवता के भक्त होए लागिन? हे देवी देवता लोग, जितने लोग हमरे लोग के घर में रहत हैं, हम लोग पूजित है, इनका भूत पिचास का हमरे सबन से दूर रखा, हमरे सबन का सुख में द्या, सुख द्या महारानी। हे देवी देवता लोगन, हमरे लोग का मदद करा, हमरे लोग इनसे निकल जाई। अच्छा ठीक है, तुम माता जी की भक्त हो तो इसीलिए मैं तुम्हें जाने दे रही हूँ, लेकिन एक बात याद रखना, अब रात में बाहर मत निकलना और आम बीनने भी मत जाना। हा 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 हा। अच्छा, तो तुम उनके भक्त हो, तो का करत रहू उनके दरबार में यहाँ? मैं माता रानी की भक्त हूँ, बहुत बड़ी भक्त हूँ, और तुम तीनों लोग भी हो, तो तुम तीनों लोग हनुमान चालीसा पढ़ो, मैं चली जाऊंगी। जय हनुमान गुण सागर, जय हनुमान गुण सागर, जय हनुमान पीत लोक, जय हनुमान गुण सागर। महावीर बजरंगी, जय कुमुत्र फुल बजरंगी। हे रामू, डर लगा, डर के मारे तो पढ़ी ना मिलत बा, का करी? अच्छा ठीक है, मैं जा रही हूँ, जा रही हूँ, जा रही हूँ, मैं जा रही हूँ। गए, अरे जिज्जी चला गए, चली गए भूतवा, चली गए। लेकिन अब जिज्जी एक बात जान ले, अब कहियो रात में आम बीने जिन जाई, अब ना जावा जाई। अरे चुप रहा भूखी, अभी मंगरुआ के बहुत आम है, अब की चला जाए, हम हिलाए देबा चढ़ के, तोहरे लोगन बीन लेत जाया। जय श्री राम, जय हनुमान, जय श्री राम, जय जय श्री राम, जय हनुमान, जय हो।